आज है। तो देखी भैया बाबू, नहीं अरे आप सब लोग देखत जा, को जीतत को हारत है। हम तो बेटवा कहिया अपने बड़े हुसियार हुसियार बनाए। देखो माँ, बेटवा जीत जाए, अगर आज जीत जाए तो पूरी जिंदगी में यहाँ जीतिन जाई समझो अपनी बहुरिया से, हैं? हार न माने के परी। हाँ जिज्जी, देखो को जीतत भाई, अगर आज जो जीत गवा हमार झिनकुआ, तो भाई अपनी दुलहिनी से जिंदगी भर जीता का मौका रही। या झिनकुआ देखे रहिस, झिनकुआ बचाए रहिस, अंगूठी लुटावे जा रहे। भैया जीत जाए भाई, हाँ, हमार बेइज्जती ना करायो। भैया, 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 भैया। भाई हम तो भौजी कहती हैं, भौजी, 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 भौजी। देखो भाई, जीता चाहे जो कहू हारे, यह तो एक रसम है, रसम रिवाज है, ये तो कौनो बात नहीं ना, चाहे दुलहिन जीता चाहे दुल्हा जीता। चला अंगूठी लुटावे जा रहे ना माँ बेटवा, हुसियार रही झिनकुआ। भैया, भैया, भैया। भौजी, भौजी। देखा हमार साथ दिए वाला कौन है, खाली हमार कलुआ है। अब भौजी कहती सब जने हैं। ये देखो, हम ढूंढ लीन अंगूठी, हम जीतन। तो ठीक है, फिर से लुटा अंगूठी। एक बार जीतत नहीं मानी, तीन बार अंगूठी लुटाई जात है, तबे दुई चांस आऊ दुलहिनी मा। फिर हमार भैया जीती, भैया, भैया, भैया। भौजी, भौजी, भौजी। ये, हमार भौजी जीत गए, भौजी। चलो भाई, लास्ट चांस आऊ है, जेको ये लास्ट चांस में जीती हारी वही का माना जाए, ठीक है? अरे झिनकुआ, अब की थोड़ा दिमाग लगा खेलिस है, नहीं तो फिर अगर अब की हार गए तो जिंदगी भर दुलहिनी में सुने के परी, ठीक है ना? हाँ, देखो जब हमार बियाह भवा रहे तो हमहिन अंगूठी जौन है जीते न है, तो देख तुम्हें झिनकुआ, तुम्हें बप्पा कहीं हड़के रहे थे फिर, हाँ? तब की दिमाग लगा खेलिस। हाँ, सही कही ना भैया बाबू हो रे। अरे हमरे बियाह में हमहिन जीते न है, यही लिए झिनकुआ के बप्पा कहीं हड़के रहे थे, अब हमरे जलत हमरे घर में। भैया, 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 तुम ही जीते हैं। भैया, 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 पकड़ ली भैया, जल्दी पकड़ ली ना भौजी, पकड़ ली ना, जल्दी पकड़ो। भौजी, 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 ध्यान से खेलो, हाँ भौजी, जल्दी पकड़ो भौजी, जल्दी पकड़ो, हम तुम्हारी कहती हैं सब जने, जल्दी पकड़ो। अरे यार, लगता है या तो उधरे चली जा रही। अरे बेटवा झिनकुआ, जल्दी उठा रे, हमार बेइज्जती न करा। अरे उठा ले, उठा ले। ई सारी आजकल के लौंडवा बड़े हरामी रहत, जानबूझ के अपनी मेहरियन का जितावा करत है। हमका पता है सब। हाँ जीजी, तुम सही कहे, आजकल के लड़िकवा ना, वो जौन कहत है कि लव करत है, लव, अपनी अपनी मेहरियन से लव मैरिज, लव करत, तो वही खातिन भाई उनका जितवावा करत है हर चीजन में यहाँ। ये माँ भौजी जीत गए, भौजी जीत गए, भौजी जीत गए। चलो भाई, झिनकू भैया तुम हार गयो, दुलहिनी में तो जीत गए, वही के हाथे में अंगूठी आई, लास्ट चांस, यानी कि वह जीती। सुनी है मोर बगिया कोयल बिना, सास ससुर बिना ससुर न सोहे। सुना है मोर अंगना देवर बिना, सुनी है मोर बगिया कोयल बिना। मात पिता बिना नैहर सूना, सुनी है मोर रहिया बीरन बिना, सुनी है मोर बगिया कोयल बिना। साज सिंगार बिना अंग अंग सूना, सुनी है ये कलैया कंगन बिना, सुनी है मोर बगिया कोयल बिना। अरे वाह जिज्जी, गाना तो बहुत बढ़िया सुनाया, तुम्हारा गाना हमका बहुत नीक लागत है। तो भैया बाबू बहिनी हो रे, आज अंगूठी चोराई रसम रही है, अब काल ये मुँह देखाई दुलहिन के, सबका बुलौआ है, आप सबन लोग आवत जायो, पूरे गाँव का यहाँ बुलौआ है, फिर दुलहिन से अपन सुना जाई कीर्तन भजन गीत, जौन सहूर गुण होई देखा जाए भैया काली। तो सब जने आपो लोग आवत जायो। हाँ तो भैया बाबू हो रे, आपो लोग हमरी नतवा का यहाँ देखे आयो है, तो काल देखबे, ऐसे गौनई भजनई अपन जौन सुने के होई सब जनी सुनिहैं, अपन जौन सहूर गुण ढंग होई, अपन खाना ना बनवा ले हैं, काल रसम कर ले हैं, अपन मुँह देखाई रसम होइ जाई, यह लास्ट रसम है बाकी रही, तो यह होइ जाई, आपो सब लोग का बुलावा आवत जाए भैया बाबू बहिनी हो रे, ठीक है। आ हम तो अपनी नतवा से बहुत खुश है ना, पतोह तो नहीं रहन मोटकी पतोहिया, हमार कौनो कहा जल्दी से नहीं सुनत रही, लेकिन हमार नतवा तो चलो हमार सेवा करी कम से कम। का कहे बूढ़ा कि हम सेवा नहीं करी तुम्हारी, अब को सेवा कर दिया तुम्हारी हम नहीं करी तो। छोटका मंझला हमसे तो कौनो मतलब नहीं ना, बतौती कि हमार पतोह सेवा नहीं करत, नतवा करी। हम कबो सेवा नहीं करी, रोज गोड़ दबोती, बता रही कि हम सेवा नहीं करी। हाँ, वो तो हमका पता है कि जत्ता तो हमार सेवा करत, हमका बहुत पता है, बनत है। काहे काहे तो हाथ गोड़ा दबावत, नहीं कबो पूछतो नहीं। परी रही जस का तस। अब बूढ़ा ज्यादा हमसे सुनाना चाहिए हो तुम फिर, हाँ, फिर यहाँ तुम्हरे नतोह के सामने सुना देबे अच्छे से तुमका, नहीं चुप्पे बैठी रहो। देखो तो भैया बाबू बहिनी लोग, जब ई कहती, जब इनके हाथ गोड़ पाँव सब कुछ दबाई थे, हैं? और इनका रोटी बना के दे, और छोटका मंझिला उनसे कौनो मतलब नहीं ना, मगर तबहिन बूढ़ा हमसे कबो खुश न रही है जिंदगी में यहाँ। अच्छा चला भौजी होरी, लड़त न जाओ, हैं? शादी ब्याह है घर में यहाँ, नीक नहीं लागत दुल्हनी में साने तुम पंचे सासा पतोह लड़े बैठी गई, हाँ? दुल्हनी में का सोचत होई कि आज हम आयन घर में पैर रखेन कि आज इनके घर में करकरौआ मची गा। अच्छा नहीं लागत है भौजी, चुपा रहो। आ चुपा का, हम का चुपा रही गुठला बच्ची, हैं? अपनी दादी काकी कहिया समझा ना, जौन बोला करती टिपी टिपी टिपी। हम का मन में चुपा रही, जब कहिया तो कहबे है ये। आज नहीं काल हमार बहुरिया समझ जाई इनके रियाना क्या ना, इनका चाहे जितना सेवा कर लियो, लेकिन इनका काम आया बूढ़ा टूढ़ा का। अब मटकना चुपा रहो, अब हमसे मुँह न खोलवाओ। हाँ, हमका पता है जतना जको हमार सेवा करत है, चुपा रहो अब। अच्छा चुप रहो अम्मा यार, तुमहू यार लड़ाई कर दी हमारे डॉली के सामने, तुमहू बेइज्जती करावा करतू अपने घर के। अब चुपा रहो।